अब्बै सरऊ, अब्बै तुहैं कूट देबै, जान्यो? बहुत तू आए बाटे बड़की मम्मी, बड़की मम्मी करे। जानत हो सरऊ, मने तू का बोलत हो, का? बड़का पापा चिढ़ी गए, बड़का पापा चिढ़ी गए। या बड़की मम्मी, इनका बियाह नाई भा गुड़ियावा से ना, ई के नाते चिढ़ी गा बाटे सरऊ। या बड़का पापा, देखियो, बड़की मम्मी से बच के रहा, तोहार हिसाब किताब लागे वाला बाटे जल्दी है। सरऊ तू हुआ शैतान, और शैतान का मुँह लगाइब हम नाई जरूरी समझतेन। तू है शैतान तो शैताने रहबा, हमसे बतियाव ना, जान्यो? काहे झिनकुआ के पापा, नीक नाई लागत बाटे का खबवा? तोहार दिमगवा कहाँ बाटे दादा, कहाँ बाटे तोहार मेन ध्यानवा? देखा मटकनऊ, पहिले से तो हमें केतना ताना मारे भई बाटिउ, अब ना तानी ताना हमें मारियो, नाई जानत नाई हो, इहे खाना फेंक देब तोहरे मुँह पर, फेंक देब इहे खाना। भौजाई लोग तो यस खात हई जैसे ई लागत है गुड़िया का बियाह कई के बहुत खुश हई, बहुत। अरे खुश तो हइये हयन भैया, हमरे बड़े जने का पीछा छूटा पीछा, अगर पीछा ना छूटता तो नगिनिया हमनी का जिए खाई देती, जिए खाई देती। बड़की जीजी के साथे साथे हमरन का जिए हराम करती। हमरे सोचे बाटेन कब्बो न बाटे के, उ बंटवारा करा के छोड़ती हमरे घरा मा। खा रे दखिनाही खा, जब फ्री का भोजन मिला बाटे खाए के, त काहे ना खाए मनई फ्री का खाए के, आ फ्री का पिए के, मनई पीछे नहीं हटत पीछे। लेकिन नानी उ त पहिले से नामू, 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 नामू किए हई, दखिनाही त खाता हई बिना रुके, तुहू खाई लो, तुहू। हाँ, खाई लियो, खाए। गुड़िया के तोहरे लोग घर बर्बाद कई दिया बाटिउ। अब गुड़िया के बियाहे में खाना खाए के आपन पेट तो भर लिया। ए बड़की मम्मी, बड़की मम्मी, हमें ऐसन काहे लागत है? बड़के पापा का बड़ा चिढ़ लागत है, गुड़िया का बियाह जन कराई दिए है बड़की मम्मी। ए बड़की मम्मी, हमें ऐसे ना घूरो, हम गुड़िया का भले मोहब्बत करत रहेन, लेकिन बड़की मम्मी टेम्परवारी मोहब्बत रहा, खत्म होइगा, खत्म वही दिन है। हमें ऐसन काहे लागत है, तू पढ़ाई लिखाई छोड़ के बस गुंडागर्दी करत है, गुंडागर्दी। अगर लफंगई करियो, आ त जानी जायो, जान कल्लू तोहर बत्तीसी तूर के तोहरे हाथ में रख दिया। लेकिन बड़की मम्मी, अभी हमरे 28 दांत बाटे। खाली, खाली 28 दांत बाटे। ना, ना देखा वो ना बड़की मम्मी, त गिन लियो, गिन। हलिया, ई, ई। अरे भौजी, आराम से खावा, आराम से। केउ छुअरत थोड़ी ना बाटे तोरे हाथवा थरियवा, केउ छुअरत नाई बाटे भौजी, आराम से खा। अरे ललकी दखिनाही, आराम से खाव, नाई निवलवा अटक जाई, वही नट्टी तारे लगनी का, जौन फ्री फोकट के खाना दाबे आ बाटी तोरे इलुआ। ठूस लिया, ठूस लिया चार चार थरिया, ताकि चार दिन भूख ना लागे तोहरे लगनी का। ए बड़की मम्मी, अब तू हमारी घुरबू, और देखा बड़का पापा, बड़की मम्मी, का कहत हई ललका काकी का हमरे मम्मी के देखा हुआ है। तू का कंतुत्र बहुत बरियान बाटे, तुहे तो हम घरे जाए के देख लिया भाई। अब ही तोरे बड़के पापा के संभाल ली। का भरे मटकी नाई नीक बाटे का खबवा, लेकिन हम्मे तो नीक लागत बाटे। बड़ा मस्त खाना बनवाए बाटिन गुड़ियावा कई माई दादा, नहीं रे मटकी, तारीफ ही करे लायक। हाँ, खनवा तो नीक बाटे, खनवा नीक बाटे, झिनकुआ के पापा खाई लियो खाए, नहीं जानत नहीं बाटे, चार दिन आग नहीं बारब घरे, चार दिन। हाँ, भूखा ही राखब चार दिन, एक ना तो चार दिन का हिस्सा खाई ली है। लेकिन बहिनी लोग, भैया लोग, कुछ हुए, गुड़िया के बियाहे में खाना खाता बड़ा नीक लागत बाटे। बहिनी लोग, भैया लोग, हमन के तो मौज बाटे, मौज। ए बहिनी लोग, आप सब चैनल का सब्सक्राइब कइ लिहा, वीडियो का लाइक कइ दिहा, और हाँ, एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करे। मटकना नहीं तय, हम कहे बाटे एक बेरी ना, वह बतिया हमरे थोपत ही थोपत, हम ललकी दखिनाही कहे रहे। हाँ, तो ललकी दखिनाही कहा चार दिन का खाना खाए खाती, तो हम तुहे कहित बाटे, तुहू खाई ले, हमहू खाई ली, आ या छोटकनू, तुहू खाई ले, तुहू। मटकना, तू बहुत, बहुत शैतान बाटिउ, एतनी शैतान बाटिउ, एतनी शैतान बाटिउ कि का बताई, केतनी शैतान बाटिउ तू। तो जनते नहीं बाटे केतनी शैतान है हमार बड़की मम्मी, तो काहे कहा हमरे बड़के पापा, काहे कहा तू? देखा झिनकू के पापा, खाना तो बड़ा नीक बाटे, खाना में कउनो बुराई नहीं बाटे। झिनकू के पापा, हम खाई जाइत बाटे खाना, अब फालतू के हम बात नहीं खामा सुने चाहित बाटे। हाँ, एक तो ठाड़े ठाड़े खाना खाए के परत बाटे, गोड़ पिरात है गोड़, ई बबर सिस्टम, भबर सिस्टम, कान का भब्बड़ सिस्टम कई दियत बाटिन, नहीं तो। अरे मटकना, जब तू मोट टाट हई तो दूसरा के का गलती बाटे? तोहर ठाड़े ठाड़े गोड़ पिराई लागी, बैठ जाओ, बैठ का खाइयो, बैठ के। नानी हमार माई तो बने लागत ही हुआ से, लेकिन खाना खाए के दिमाग नहीं लगावत है, नहीं कुर्सी ले आवा खाई ले बैठ के। हे बड़े जने, जवन खात हयो ना, बतुआए, बतुआए, बकैती बहुत तोरे आवत बाटे ना, अब ही खाना से नहाए का नसीब होई तोहार नहाई का। हाँ, हाँ, तो तोहरा ही लोगन के त बाकी बाटे, तोहरा लोग बोल ढारा, बोल ढारा हम्मै, हमही त बुरा बाटेन सबके निगहिया में हमही। ये हमार भैया, तू बुरा नाई बाटे, बुरा बने के कोशिश करत है। हम्मै ऐसन काहे लागत है कि गुड़िया का बियाह हमरे दोस्ते होई गा बाटे, त तुहैं बड़ा फर्क पड़त है। कहूँ से प्यार त तुहैं नाई होई गा रहा, मोहब्बत त नाई होई गा रहा। हाँ, हम का बोली गएन, का बोली गएन? हे बनवारी भैया, हम तुमसे अब बड़की भौजी से ना झगड़ा नाई करवावे चाहित बाटे। यही के नाते जवन बोले बाटे ना, ऐसन रिएक्ट करो कि जैसा हम कुछ बोलबे ना किहे हैं। सरऊ हरामजादव, पहिले मोटकी का ऐसन वैसन बात बोल के गुस्सा दिलाई दिया थे, वोके बाद ऐसन वैसन बोले के कहत है। हे हरामजादव, हे, तुमसे ढेर दुनिया देखे हन जाने। हाँ, हमसे ढेर दुनिया देखे हो, तबे तो दूसर बियाह करे जात रहे हो। उ त शुक्र मनावा हमार, बम्बई चला आयन अपने दोस्ते के लइके, नाई तोहर जवन दुर्दशा होत है ना, वस जन गली गली घूमत है, इन कुकुरवे उन्हन के नाई होत बाटे। चुप सारे, चुप, नहीं मार के बता भूबुन हम फोड़ दे, फोड़ जानी जाए। हम का चुप होई बनवारी भैया, हम का चुप होई? चुपाई त तुहैं मार के खाना खाए के चाही, लेकिन तू मर्दे सामी पता नहीं कौने चीज में मगन है। या कौने चीज में मगन ही हमें मालूम बाटे। बड़ा दुख होत होई कि गुड़ियावा का बियाह होई गा, बड़ा दुख है। अबले के इनका बियाह होई जात गुड़ियावा से ना। या बनवारी, बनवारी हो। का बेर मटके मन नहुआ लिए, हमन नहुआ लिए तो फिर से। हाँ, लियन तो नहुआ बनवारी लियन। नीक का काम किया बाटे, हमार जरा खुश होई गा बाटे, खुश। तू अपने माई संगरी मिलके अम्मा धोखा दिया बाटे, तुहैं तो हम छोड़े वाली पंस नाई हुई। हाँ, तोहर माई जन का थी हलवैया के बिटियावा, हलवैया के बिटियावा, हलवा मीठ हुआ था, लेकिन तुहैं हम तीत कई देबे, एक तहार हम दुर्दशा करबे। बनवारी पापा, हाय, हाय, बनवारी पापा, हाय, हाय। देख रे ललकी दखिनाही, देख कलुआ का कहत बाटे, देख मने वो लड़िका बाटे, ओका समझौते नहीं रे तन्हरिये। ये बड़े जने उ लड़िका बाटे, लेकिन तू तो नाई हव लड़िका ना। अरे ओकरे बतिया का दिल पे लियत बाटे। बड़े जने जब तू ऐसा हइया है तो लड़िका सयान, बुढ़वा जवान सब तुहैं ऐसे कही। नाई बाटे, नाई बाटे, हमारे घर में कौनो इज्जत नाई बाटे। तोहरा ही लोग एक त गुड़ियावा संगरिया धोखा किहू, ऊपर से हम सुनावत हई चार बात। का चाहत ही? कहूँ जाई फसरी वसरी लगाई ली? नहीं, नहीं बनवारी भैया, हमरे ऐसा नहीं चाहित बाटे। फसरी से भी बदतर, फसरी से लगावे से भी बदतर दुर्दशा तोहार हुए वाला बाटे। बस एक बेरी घरा चल चलाऊ घरा। अब घरा जाबे नहीं करब, लियाओ। अब हम घरा जाबे ना करब, तोहार खाना तुहैं मुबारक मटकरो। हम जाइत बाटे यहाँ से, जाइत बाटे हम, ठीक बाटे। हे बनवारी भैया, घर खाना वाना नाई बना बाटे, त गुस्सवा भुलाई के हाली हाली खनवा खाई लियो, खाई, ओके बाद जावा जाए हमरे दुई के दूनो जनी। का घूरत है मटकी, का घूरत है, का चाहत है ऐसे घरा भागी जाई ताकि घरा उपास करे के पड़े? नाई, काहे उपास करबो? मने इतना कुल खाना बाटे, उपास काहे करबो? तोहरे बियाहे खाना त हुए, खाई लियो, खाए। पहली दफा देखे बाटेन, अपने बियाहे में खाना खात है मनई, लेकिन बियाह नाई करिस बाटे। अरे हमार बड़की मम्मी, ट्विस्ट आइगा बाटे, ट्विस्ट हमरे कहानिया में। यही त असली मजा कहत हईन बड़की भौजी, बियाहवा न हुआ लेकिन खाना एक थरिया ठूस लिए, दुलावा ठूस लिए। ये हमार बड़की भौजी, ऐसे जो हम्मै बियाह करे के रहा ना त चर चर बियाह करी। कुल के कुल मिले हमार मजा लियत हईन, हम खानवे नाई खाए के बाटे, लिया आपन खाना ठूसा मटका। लेकिन कहे तुहैं दी आपन खाना, हम लइके जाब अपने संगरी, और जहाँ जाब वहीं खाब बैठ के, हे नाही त। खा भौजी, तू खाना खा, बनवारी भैया पे ना ध्यान दियो, वह तनी भर सटका बाटिन सटका। अब बस शांत हो जाए बड़की भौजी, खाई ले तू खाना। भौजी, ए बड़की भौजी, का करत ही बड़की भौजी, का करत ही? अरे रे बसंतिया, का करिए, का तुरत हइये, क्या कथरिया लाई लाई तुरत हइये। अरे अंदरे चाय त खड़े खड़े थरियवा ढकुअली जाए, बड़ी भुक्कड़ हई। आवा, आवा, तारा लग खाई ले, हमरे त भुक्कड़ हइये हइया। अरे चिंता ना करा बड़की भौजी, चिंता ना करा, मुँह ना बाबा, हमें मालूम बाटे, हमें यहाँ से डोले के बाटे। ठीक है बड़की भौजी, तोरे लोग खाना खाओ खाना, तोरे लोग टेंशन बिल्कुल नहीं ना लियो। हम बनवारी भैया जब तक इनके लोगन का विदाई सिदाई होए ना जाई, तब तक केहू के सामने नहीं अइबे। ठीक बाटे बड़की भौजी, एंजॉय करा। जा, जा भैया, जा, कौनो नीके जगह रहे, नीके जगह, ठीक बाटे? हाँ भौजी, ठीक बाटे। ये जीजी।